चला, चार बार हो गया। धान भुजाए के बाद दबा जात है। अब आगे पीछे। सूप फेंके नहीं। आगे पीछे कर दे भैया। ये बाएं पकड़ ले। हाँ, घुमा दे। बाएं पकड़ ले, तब वो ठीक है। वाह, वाह। बैठ गया ऐसे। हाँ, जैसे बैठा। ओकर छोड़। ओका पकड़ना छोड़ गया। अबे कहाँ पे? ये भाई, क्या तो बस वहीं थोड़ी देर होती है। हाँ। बोले तो हाँ, ना चला, ना सब आए, उन्हें पैसे उठे। काकू बहुत, बाबू बहुत तेज है ना। कहाँ रखी? सही। बबली खड़ा होके। यहाँ ही रखा रहा। दो जने लगावा, बस है रहा है। हुआ? हाँ, वो कहते हैं कि दो जने करवा, जल्दी हो जाए। ज्यादा खा के लगाओ, आज झड़प यार। बोला जी, अमूल से चला जाएगा, बोले। रह जाओ, उनका खड़िया लाइन, पहले इनका सब गोरिया जाता, तू सब बाद में आया। जो पहले आया, पहले इनका। ए बुआ, तू ये तरफ रह जा। हाँ, बस ये तरफ कर। हाँ, किनारे खड़ी हो जा। लाइन से आओ, अभी खड़ा रहा, तू सब बाद में आया। सब तो लाइन लगी है, देखो तो। मोड़ मार दाए यहाँ बने के। हाँ? क्या बात, क्या बात? ए मामा, मोटर ये बंद कर दे। मोटर बंद कर दे, मोटर। मोटर ये बंद कर दे। यहाँ लिखत तो वहाँ। नहीं बताया, यहाँ लिखत है। बुलावा बटोरा था, देखा। अड़ोर का धई के। हाय देता है एकदम। ए दुलहिन, ए बिनारू के कहा था कि जहिया बनाए कि क्या रहे, तो आया है। मामे रे, हाय। हमारे यार। रहा दे, रहा दे। ये रख रहा अपने ऊपर है, ना सब। ये अपने ऊपर रख रहा है, गोड़वा। चुनिया बिना छुलावे लागत है, काहे? चला जाए तो पहले। वो कहते पे लगता है मुझे ना भरे, चुनी ना चढ़ाई। तो भाई, ये, अब चुनी नहीं चढ़ाई। ना भाई, भरवा दे। बजवा। ए, भांगड़ा पीट दे हो, तनी देर हो। बात नहीं, हाँ। जितना लपेट लो, कम जना है। कहाँ जाई? कैसे जाई? तो देखा जी, ना सकते। कोनो मतलब निकले। ठीक है मामा, सब हेलो, का फोन करे का? बेंचिया कहाँ रखे हैं गुड्डी? नहीं, नहीं, उनका तो रात में कम नहीं ले रहे हैं क्या? 8 बजे आ रहे हैं। हाँ, गोल गोल घूमी, जगह नहीं खड़ा है। हाँ, वो उधर से निकाल।